अरे आज तो बड़ा गर्मी लागत है, इतना गर्मी है कि जीव कचाए गए। सुबेरवे से तीन चक्कर नहाए भएन है, अब बार धोए के फिर से नहायन है। अब लाओ यही बयारी में खटिया बिछाए के सोई तनी खा, नहीं तो घर में तो गर्मी लागत है, बर्दाश्त ही नहीं होत। अब यही पे सोइब कुछ देर तक, ठंड ठंड रही, नहाए के आने बार और धोए हन बढ़िया से, नहीं बयारी में सोई जाई। रात भर सोई नहीं पाई थे, मासा लागत है, लाइट लुप लुप आवत है, लुप लुप जात है, जीव कचाना है। यही पाए आज दोपहरिया में यहाँ सोई लिया, दिन में रही बयार चलत है पिछुआरे। अरे बहिनी, हिया देखो, बड़की जिज्जी तो हिया सुआवत ही। हमसे कहिन कि आयो हमरे घरे दोपहरे के चले कोई बगिया में है, आम तोड़ के अचार डाले को। हुआ देखो, हम इनके घरे आए तो ये परी सुआवत ही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे उठो, चली, अमवा तोड़ लावा जाए, अचारवा बनावे करते। नहीं अचारवा का बनावा जाए, तो बरखा में कैसे खावा जाए? बड़की जिज्जी उठाओ। आई बहिनी, देखो ये नाई सोए के उठत ही। अब का करी हम इन्हें? हम जाइत ना अपन तोड़े लेवे। एक पहले मैं इनके बूढ़ा गोहरा लेके आई, नाई उठत ही जौन। अरे हे बड़की दीदी, बड़की दीदी, अरे देखो तार पतोहिया नाई उठत ही सोए के, गोहराई के ना उठते नाई ही, देख ले है। अही रे हमार मैया, ई दुआरवा पाई ही सोवत ही मोटकी घौलरवा नहीं के, एकरे इतना गर्मी फूके है। अरे कहाँ करे के चर्बी छाया है, चर्बी मोटान ही। यहाँ ही दुआरवा सोए बताओ, कैसिए बार वार खोले परी सोवत ही, सूस भतरिन के नाय आँख खुलत है। कब से गोहरावत है अचार बनावे खातिर आम तोड़े, लेकिन ई नाई सुनत ही मोटकी। अरे बड़की काकी का करी, कब से नाई गोहराइत है, ये सोते ही उठत है ही नहीं, जान पड़ता है कि जनमे नहीं है, मर वर गई। अरे ई मरी, ई मरी नाई मोटकी घौलरवा, ई मरी नाई। अबे रुकी रहे, मोटकनौ के यहाँ आई थे, बताई थे। मोटकी, ये मोटकी, मोटकी रे, अरे तोरे कितना नींद आवत है रे, नाई तोर अखिया खुलत है, उठ रे, उठ। बहिनी, ये हियर के सोई बतावा हाल, सास अपना मुड़वारी खड़ी गोहरावत ही, आँख नाई इनके खुलत है। अरे मोटकी दुल्हनिया, हे मोटकी दुल्हनिया, अरे उठ रे उठ, काहे नाई उठत हिस? ये बहिनी, आज का बात, हमार पतोहिया नाई उठत ही? रोजे यक्के लबाज गोहरावत रहन, तैसे उठ के भागत रही, आज का बात है, नाई उठत ही? अरे ललकी, ये हमरे पतोहिया का होइ गई रे, नाई उठत ही? आय, तनी गोहराव कस के। बड़की दीदी, हम कब से नाई गोहराई थे, नाई उठत ही, तब हम का करे? हमें लागत है इन्हें कोई पकड़े वकड़े तो नाई है। हमें लागत है सिबरवा जात रही पिपरवा बनिया, पिपरवा पे की बरम तो नाई इन्हें पकड़ ली। अरे अब का होई ललकी, अब जो कहूँ पिपरवा पे की बरम पकड़े होई तब तो हाली छोड़बे न करे। अरे वो बहुत बड़ा जिन्नात है, हाली छोड़त ना है जेका पकड़त है तेका। हाँ बड़की दीदी, सही कहत हो। अब चली जाओ, उनके पंडित से झरवाए लाओ, लागत है कि पिपरवा पे की बरम पकड़े हैं बड़की दीदी के, तब ये नाई उठत ही। अरे ललकी, हम का करी, हमार तो जियरा बहुत अगरत पछरत है। हमरे बड़ा डर लागत है दादा, हमरे पतोहिया कुछ होई ना जाए, कहूँ पिपरवा पे की बरम हमरे पतोहिया के जियरा ना ले ले, तब का होई, हमें के बनाई खवाई? अतना नींद आवत है कि अखिया नाई खुलत है। अरे हुआ देखा बड़की दीदी, हुआ देखा, बिलट गई, जमुआत ही। अरे इनके जियरा है बड़की दीदी, अरे वो देखो, अरे ये बड़की दीदी, बड़की दीदी, अरे उठो, ये देखो तोहार बूढ़ा कब से नाई गोहरावत ही, परेशान ही। अरे ललकी, ई हम्मे का होइगा? ई सबे काहे खड़ी हो? ई का होइगा? अम्मा, ई का होइगा हम्मे? हाँ, ई हम्मे का होइगा? सबे काहे खड़ी हो? अम्मा, काहे मुँह बाए हो? अरे मोटकी दुल्हनिया, तू का का होई गए रहा? कब से गोहराई थे तो काहे नहीं बोलत है? साए नखड़ा बनाए रहीस? अरे नाही अम्मा, नखड़ा नाही बनाए रहन। हमरे बहुत कस के गर्मी लागत रहत है, एक पैर नहायन बार धोए के, तो वहीं आइन बैरियम सोई गयन। अब जानत ही रतिया में यहाँ सोई नाई मिलत है, लप लप लाइट आवत है, लुप लुप जात है, अखियो खुल जावा करत है, तो निंदिया नाई पूर भा रही, पाए ही सोई गयन, बढ़िया से बयार चलत रहा, इसने अखिया हमार नाई खुला है। अरे रे हमार मैया, बताओ हाल, सास अतना इनके गोहराए, इतना हम गोहराए, इनके आँख नाई खुला है। अब जाके इनके आँख खुला है। सोच से घटना होई के सोई गई, आँख इनके नाई खुलत है मोटकनौ घौलरौ के। ये हमें बलाइन है कि दोपहरिया में आयो, चले कोई आम तोड़ लाए, कोई अचार बनाए कोई। अपना परी सोच घटन सोवत ही, गोहराए आँख नाई खुलत है इनके। अरे ललकी, हम तोका कलिहा कहन ना कि चली अचार बनावे खातिर आम तोड़ लावा जाए, तब काहे नहीं आई? अब आई है। माने बड़के जिज्जी, हम कब्बे से ना आए तोहरे अगुआरे पिछुआरे, ये थे दुकान गोहराए थन गुड़वारी मुड़वारी, तार बूढ़ा गोहरावत ही, तार आँख खुलते हैं तब आम तोड़े का जाबो? अब सभे बगिया में पहुँच गए तो जाथी आम तोरे। अब हम जाथन अपने घरे बहिनी, हमार भैंस गोरू खड़ी है तो खावा पिया, तोहरे आशा रहबे तो चूल्हे में डाल जानी। हाँ, नहीं तो ये अपन काम करी और आम तोरे ना जाबे, हम पकड़ जाबे तो हमारे बुढ़ऊ में चार बत्ती हो गया है। सही ललकी, अरे ई मोटकी ई कौनो लायक ना होई, कहन कि जा आम तोड़ ला, अचार बनाए डार, लेकिन नाई सुनीस, सोच घटन सोवे के जानत ही बस, और एका कौनो काम नाई है। बस दिन भर सोवत ही, दिन भर सोवत रहती, हम जानत है कि पहरा लगावत ही। अरे अम्मा गुस्साओ ना, हम जाइत हन बगिया में से आम तोड़ के आजे न अचार बनाए के धई देब, 10 लीटर अचार बनाए कि तू खूब खाओ अचार। इन्हें अचार बहुत पसंद है, हम कहित है कि तनी मोल अचार ले आओ, चटपटा खावा जाए, तनी घरे अचार बनवावत ही। हाँ, हम मोल अचार काहे ना खाबो? मोटकनौ नहीं का, अभी कम मोटानी, मोल अचार खाओ और ज्यादा मोटाई जाओ। वहन दुनिया के लोग केमिकल परा रहत है, ओका अचार खाए लायक रहत है। अब कौने चीज में केमिकल नहीं परा रहत है अम्मा, सब चीज में तो परा रहत है। ऐसन कुल कोई सोचे तो बाजार के सामान कोई खाबे नहीं करे, सब दुकान बंद कर दे, अपने घरे बनावे खाए। हाँ, नहीं तो सब चीज बाजारे के खावा पिया जात है, इनके खातिर केमिकल परा रहत है। केमिकल तू ना खावा तो नहीं तू मर जाबो। हमें सबका खाए दे, हमें सबका हमार घरे नहीं पी के मरे का हमें सबका। चली बहिनी अपने घरे, सास पतुआ लड़ाई भरे, हमसे का मतलब है, जाते अपन घरे। ऐसे मेहरारू कब्बो होबे न करी, बतावा हाल। हमें बुलाए के अपना सोस घटन सोवत ही, उठत नाई ही। हे अम्मा, खाना होए तो लाओ खाए, बड़ा भूख लागे, खाई तो जाइए अम्मा तोरे। मोटका नाव भैंसियो, हथिया के सोड़ो नहीं के, यह दुनिया तू खाना खा जाती, कई चक्कर खाबा, यही तो तू मोटान ही भैंस घटन। मनई दुई चक्कर खात है, ये दिना भर में चार चक्कर घूम घूम खात ही मोटका नाव। यही सब गर्दना वर्दना कुल दूर पड़ता है, देखा थी कितना मोटान ही। अरे अम्मा, खाहिन पिए खातिर तो दुनिया परेशान है, खाए पिए खातिर रोक टोक नाय लगावा जात है। लाओ खाए पी, खाए पिए जिंदगी है और काऊ है, मर जाओ तो एक दिन सब कुछ हियाँ धरा रह जाए, जौन खाए पिए रहो वह साथे है। हाँ मोटकनो, जाओ तू खाई लो, दूसरिया लाद लियो, तब जाओ जहाँ मना होता है। हमें जाओ कुला चाय बना दो, हम चाय पी ली, जाओ अपन लादो थरिया। यही गर्मिया में तू और चहासी हो, चाय वाय के बनाओ जी गर्मी में। यहाँ गैस खत्म होई गा, चूल्हा बार के हम चाय वाय बनावे ना जावे, संझे के बनी तब पियो। अतना घाम है, ये बुढ़ंचो का जाई दोपहरिया में चूल्हा बार के चाय बनाई, तब बुढ़ंचो नहीं के पी हैं। खाना खाए के हमें निहार आए से नहीं चाय बनाई देबे, हम चाहो ना बनइबे, जाओ। जिस दिन भाग जाबे बगिया में, एक ठो रोटी ले लेबे, भेली लपेट लेबे, अब खाते चले जाबे बगिया में, यहाँ खाए के वहीं को कोई नल पर पानी पी लेबे। ये बुढ़ंचो बैठी रहे घरे। सही कही थे बहिनी, हमरे कथन सास तक कोई देवी रोजी न करे। अरे खात पियब दुश्वार की हारा है, इतने एक ठो रोटी लपेट लेबे, भेली लपेट के खाते चले जाबे। देखत ही भैया, अरे ई हमार पतोहिया बड़ी बेकार है, सारा दिन खाना में खाना धुनिया रहती खाहिन वाला, और एका काम नाहीं बिलगात, बस खाली खाहिन वाला बिलगात है।